भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। भाई, भाई, भाई। आराम से पटके का, पकड़े टूट गया, मलिकवा बड़ा झटुआ रहा है। अरे घाम वाम ना लागत? चला सुतावा जाए, घाम चाप के यहाँ। चला भाई, तबीयत तबीयत हो गया खराब। ठेकेदार तो मैं बैठ के हुआँ मजा लिया था। कौन है रे? हमें तुम्हें खटावता, लाओ लगाओ बीड़िया पिया जा। बैगन। समझ रहे हो? समझ रहे हो? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। रुको जरा, सबर करो। यहाँ बैठा, हम अकेले काम करते ही हुआँ। अगर यहाँ घाम बहुत तेज है और तुम बैठा। चला ठीक है, मलिकवा बोला ही ना साहब। का बोले, अपना बैठ के मजा लिया था। हाँ यार, हटा यार। और अच्छा चला, वो बैठे दिया। चला बसते। का हो, यहाँ बैठा है तू सब? अरे यार, घाम बहुत तेज है। ठीक है, जाती मैं बताओ मालिक से। हाँ यार, बताया ना। का है? और बीड़ी उड़ी पिया। ठीक है यार, सब बैठा है। मशीन खड़ी है, माल नहीं हो है। हाँ, चला देखी तो। का हो, बैठा है यहाँ? चला जान, चला, हुआँ मशीन खड़ी बा। अरे मालिक, तू तो हुआँ लागत है, पहुँच का हुआँ। इतना मलिकवा हराम है। ट्रेन वेन जो उतारा तो आए, या तू भाई गिरे के ना जाए, अड़ाए के ना जाए। सगरो काम सही से होए के चाही। का यहाँ कहाँ बैठा है? चला सीमेंट उतारा, चला लौंडा उतारा भाई। काम चोर होई गया है सब सारे। आओ छते। का हो? हाँ, पानी देखे रहे, मसाला एकदम ये होए ना पावे, ठीक? हाँ, ठीक, ऊपर चले देखे। का हो? हाँ। मसलवा ठीक बा? हाँ। ठीक बा मसलवा। हाँ, मिस्त्री। मस्त बा, हैं? रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। अरे भाई, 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 भाई। बैगन। टेक्नोलॉजिया, टेक्नोलॉजिया। टेक्नोलॉजिया, टेक्नोलॉजिया। Oh my God! Wow! का मिस्त्री? सरिया काटा था, हाँ? चला। आज पर ये लिंटर, हाँ? हमें पता हुआ तो पूछे। मलवा ठीक है। का जानी मलवा वाला तू देखा तो हम मलवा देखी ना, बुढ़ा गए मलवा देखा तो मलवा देखा है। काहे ना है? बुढ़ापा में तो भाई माला ही देखा था। ना, मलवा तू तो भाई देखो। चल, चल, चल काम कर, चल, चल काम कर, चल। चल दे होगा, चल। का भैया, जाल बांधता है कि माल बांधता है? जाल नहीं, जाल बांधते हैं। क्या? देखा ना है? देखा तो पूछे। जाल बांधता है। अरे चल, कहाँ चल, चल। बैठा है, अरे यार, मालिक तो बैठा सोता है ना देखतिया। हाँ, यहाँ बैठा है, आवा। एकदम गाँव में डंडा के आ सोता है ना देखतिया। हाँ। बैगन। समझ रहे हो? समझ रहे हो? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। रुको जरा, सबर करो। अभी मजा आएगा ना भिड़ू। कौन है?